ढोढ़िया तो कुल चीज का बान्ह भएन, भुजवा बान्ह भएन, चउरवा बान्ह भएन, तिलवा बान्ह भएन, आ गंजियो खरीद के लाएन, हमार तो कुल तैयारी होइ गए। पता नहीं ललकी दखिनहिया अपन तैयारी करिन कि नाई। सो तो हमार कुल इतना बढ़िया बनाई है, लेकिन परिया खान काहे बनावे नहीं करे हमार भुजवा का ढोढ़िए। अब चली पूजा के तैयारी करी, अब अपन सपर उपर ली, मेकअप वेकअप कर लिया, अब ब्लाउजिया जाए ले आई सिए के दिया हन, अब खाना वाना तो बहिनी हम सौकेरे बनाए भएन अब की। बुढ़िया हमार रहबे नहीं करी, कहेन ला सौकेरे बनाए ले, अकेले करे के रहा, ई नाते 1 बजे शुरू करे हन बनावे खाना, और 4 बजे भरी हमार कुल तैयार होइ गए बान्हे उनका ढूढ़ी उढ़ी। इतना ढेर कुल असो बान्हे हन ढूढ़ी कि कहा ना। अब भुजवा कितना ढेर बान्हे हन, तिलवा बान्हे हन, सिर्फ चौरक ढूढ़िया भरे थोरे बान्हे हन, ओका केहू नीके नहीं लागला, खाबे नहीं करला, हमही भर खाए रहन, अपने भरी बान्हे हन ढूढ़िया चौरक, नहीं तो और कुल लड़की में तो हमार पूरा धोए ढारल है। अरे बड़की दीदी, तोहार बान्ह के होई गया तो चलती हमरो बन्हा लेती। आ कान का हमार कान को मेरे पाग उठा, ये हमारा को बन्हाते नहीं है। आ समझी में नहीं आतो का हम कैसे बान्ही। अरे ललकी, कवन मेर बान्हत है रे, ये तोर नहीं बन्हान, हमार देख कितना सुंदर सुंदर बड़का बड़का बन्हान है। और देखे में कितना सुंदर देखात है। और कवन मेर ते पाग उठाए कि तोर ढूढ़िया नहीं बन्हात है अक्को। ए बड़की दीदी, पता नहीं का भय हो, ई नजरिया उजरिया आएगा कि काहे नाते अक्को बन्हाते नहीं है, पूजे भरी हमार नहीं बन्हात है। और कैसे हम पूजब, और का करी, कुछ समझ में नहीं आता है। आ जल्दी तनी बस देख लेती तो बढ़िया रहत। अरे ललकी, जाते दखिनहिया के बुला लेते रे। हमार देखत अभिन ब्लाउज दियन सिए दुकनिए में धरा है, उहो जाके परी आना है। अभिन सपरे परे के परी, कुल तैयारी कई के धरे के परी। अरे बड़की दीदी, तू बान्ह भाई, अभिन दखिनहिया ये नहीं बारी हो। हर साल बान्हा ली, अभिन हमरे नवा नवा ऐसो उठाया हन, हमरे जानी नहीं पाई थन, चलती बान्ह देती तो बढ़िया रहा हाली से। आ जब तक हमरे करब तब तक तू बान्ह होबू, आ चलती नहीं तू तो बान्ही भाई। अरे ललकी, जा बोलाए ले रिया दखिनहिया के। अरे हमार मेकअप वेकअप करब, इतना घंटा सपरत लागी, आ कुल तैयारी करब तौले होइ जाई पूजा के टाइम। आ जा बोलाए ले दखिनहिया, मैं बान्ह देई। आ हम नाई जाब, अभिन जाए थे ब्लाउज आना दुकनिया दियन सिए के। अरे बड़की दीदी, नाई जाबू तो ओकर बतिया कवन है हो? तो वहाँ जब रही के हो लइके थोड़ा ना जा पाई। अब जाना थी बान्हे तब तू चिरौरी करवेबे करबू। आ नाई जाबू तो का करब, हमरे वैसे बान्ह उनके पूज लेबा हमरो। जे जाना ला तैसे चिरौरी करवेबे करला। आज तोहरे ढंगा तो तू चिरौरी करवावत हिउ, कहू हमन का नाई ढंगा होई, हमरे नाई बान्ह पाइब। अरे चिरौरी करवा कोनो बात नाई है रे, अभी हमार बहुत काम हो, का करी, अकेले पड़ जाइत हम। यहाँ देखत है भिन्नावे सफनाई था करते हन, लेकिन अभी कुल काम ओरान नाई। एक तो पियास इतना तेज लागे कि हम का बताई। जेकर भूखी अब दियनवे रही तो तेकरे पियास नहीं लागी, जे मन से रही भूखा तेकर कहाँ पियास लागी। तू बिना मन के वैसे तोहरे आगे हदिया का तोहर लार टपकत होई, लेकिन का करो, पड़ गई बहुत मजबूरी। अरे ये का करत है रे मोटकी? ई कुल का हम अपने अखिया देखी था? का रे कितना कुल ते बनाए है? अरे बूढ़ा, नाई जानत ही आज हुआ तिलवा गंजी, आज सबे है तो आज बान्हत है। हमहू हन तो कहन ला बान्ह लेई, चार ठो लड़के हैं, लड़कन का खाए दिए के परी, बांटे के परी। अरे भाई मनवा बिटियावा, तब ते भूखा रहे तो तोका काम भरी बान्हे चाही, का करे दुई झउआ बान्ह के धई ढारे है? इतना कुल किया खाई? आखिर में कुल हौदिया में गइया जाई खाई, का करे कितना कुल नुकसान करे है? और 10 किलो भेली तो लगबे करा हुई ते बान्हे है। हे बूढ़ा, ढेर हमरे बपवा कुछ कहे भर ना, पर ये ना भूखा, नहीं तो आज तोहर इज्जतिया को छोड़ित नाई। हम बान्हे हन खाए खातिन, अपने अकेले हम हुरब, चार ठो टोला टाटी में बाँटब, लड़के दुई ठो खइहें दो चार दिन, कि कहूँ बहाई जाए, अपने बिटियवन किहे भेजावले। इतना कुल बान्ह के धरे तो दियब काहे रे अपने बिटियवन का? हमरे बिटियवन के तो झारम काहे रहत है? हमार बिटियवा तोर घर खाए आवत हिन? ढेर कुल रहला तो उठाई बिटियवन का दे दिलन, अब कितना खइहें तोर लड़के, दुई ठो लड़के हैं तोरे। चाहे जितना हम बान्ही, तोका लावे पड़त है, चाहे 10 किलो भेलिस बान्ही, चाहे 50 किलो भेलिस बान्ही, तोका खरीद के नाई न लावे का। दहिजरा पूत हमार मर्द खरीद के लइके आवत है, तो के ते के हुआ से बोले वाली? जब कौनो त्योहार परी तब ये हमार बुढ़िया भतार काटी ऐसा करकच करेली, आ कौनो चीज ना सुख से बनावे देई, ना सुख से खाए देई, आ जैसे तनी भर देखी दो चार ठो ढेर, तैसा करकच मचाई देई ई बुढ़िया हमार। करकच काहे नहीं मचावे, जब तोर कमवा देखी लेन वही में, थोरे बना तो काहे बोली, जब बनावल इतना अंधियरे कि चार दिन का हिस्सा बनाए धई लेबे, अगौती की खावा, तो बोले वाली काम नहीं ते करले। चाहे चार दिन का हिस्सा बनाए धरी, चाहे 15 दिन का हिस्सा बनाए धरी, हमें बनावे खा कि ते आहे मेहनत से बैठ के बना दिए। साल भर पे एक दाईं बांधी थन, तो कम से कम 2-4 किलो भूजक ना बांधी तो का बांधी? इसे तो घरा बिलाला, जब थोड़े काम कर तो नीक लागे, जब दुई दुई झउआ बना बना धई देबे, बहा जात है हौदी में, केहू खात है ना पियत है, ते अंधियरे कमवा कर ले, तोरे बतिया बोले पड़त है। हमही तो तोर घरा बिलवाई थे रे बुढ़िया, और के तोर घरा बिलवावत है? तोर दोनों पतोहिया थोड़ा ना बिलवावत हिन, हमही तोर घरा बिलवाई थे। उन्हन का बेटवे नाई है, अंधरे नाई हिन, तो वही इनके झारन हम्मई मारत ही ताना, हम ढेर कुल बाने थन। तोरे पतोहियन के एको खाग ना दियब, ना तोका एको खाग दियब। देखी था तोरे हमार का कइ लेत हियो। बिलवइबे तो अपन बिलवइबे कि हमार बिलवइबे? अब हम तो हइयन बूढ़ पुरनिया, अब हमार तो जब्बे भगवान उठा ले तब्बे चली जाबे। अब बिलइहे तोरन का लड़के बच्चे, हमार का जाई? हमार तो लड़के बच्चन के बियाह होइए, अपन सुख से खात करत है। अब तोरे चाहे बनो चाहे बिलाओ, ओसे हमसे मतलब लेकिन अन्हरिया देखिलन त बोले पड़ला। हाँ चल ठीक है, हम बिलवाई था तो तोर काहे मूड़ पिरात है? हम बिलवाई था, पान बिलवाई था कि तोर हम बिलवाई था? अरे बड़की दीदी, का ती हरो दिन झगड़ा करत ही हो? अरे ललकी सुनत ना है, देखत नहीं हमरे बुढ़िया का अन्हरिया, केतना अन्हरिया हमार बुढ़िया बोले थी। देखी तहा बड़की दीदी, साल भर के त्योहार परत है, मनई बांध दें 2-4 किलो भूजक तो का होई? आ चार घरे बांटे परत है प्रसाद हुए। आ लड़के दुई ठो हैं, पान एक आध दिन खइहें ढोए ढाए के। और नात बात में मनई दे दिया था, बांध के धई दिया था। बुढ़िया के हमें समझौते नाई, देखते नाई तोरे बुढ़िया ऐसा करली। कौनो जब त्योहार परी तब ई बुढ़िया हमार कटकट ऐसा करली। अरे अम्मा ना बोलो हो, बांधे दे त्योहार है, आ चार घरे बांट जाए, दुई ठो लड़के हैं खइहें, तब का तू गुस्सात हियो? अब आने हिन तो बेकार कई दिन का? त्योहारवा के दिन का तू झगड़ा करेलू? कम से कम त्योहारवा के दिन तो सुख से दुई कवर खाए दे बड़की दीदी के। तू भतार काटो आही दोहासा लड़ावा करे वर से, गाँव गरी हुआ आही हमार घर बिलवावे। हे अम्मा, हम तोहार घर बिलवावे नाई, हम तुम्हें कही था और का कि तनी भर त्योहारवा के दिन ना झगड़ा करो। रोज तो झगड़ा करबे करो, लेकिन त्योहारवा के दिन तो बड़की दीदी सुख से खाए दियो। हाँ, हम ओकर लाठी मारी था, ओकर नाई खाए दिए थन। लाठी नहीं मारत ही बूढ़ा, तब का करत ही हो? त्योहार के दिन तू करकच मचाए रहलू हरदम। अरे बड़की दीदी, तू ही सबर कर लियो हो, बूढ़ा हिन बोलत हिन तो का करबू? अब बांध लिए ही तो धई दे, लड़के खाई लिहे दुई ठो। अब बांध लिए तो का बहुतो नहीं बनी, अब चार घरे देबो करबू, अब कितना हइये है, लेकिन बूढ़ा कैसे तोहर रतिये है कि बोलबे करेली। नाही रे ललकी, ही मेर हमार बुढ़िया करबे करेली, ना तोर बूढ़ ऐसन ही, ना दखिनहिया बूढ़ ऐसन ही, लेकिन जस भतार काटी हमार बूढ़ हम्मा मिल गई, हमरे मूड़ी बोझा कहिया ई मरी, कहिया छुट्टी मिली। हाँ बेईमनवा बिटियावा, हम जिंदा हन तो तोर कुआता है, तोर कुल आगे थरिया ही चीथा हम। थरिया नहीं कैसे तब और का करत हियो? तू त्योहारवा दिन सुख से ना खा देथियो, ना बनावे देथियो, करकच मचाए रहतियो हरदम। ए बड़की दीदी चुपाई जाओ, चलो हमरे घरा भाग चलो, यहाँ रहे तुम्हें बेकार है। आ जितने बात बढ़ाइबू उतने झगड़ा होई, आ वही शांत कैले चुपाई जाओ, सबर कैलियो। अब भूखी हो का बोले थी अंट संट। संट ई हमरे बुढ़िया के बात ही बोले पड़त है। नाई जानत ही कि आज हमार पतोहिया तनी भूखा ही, तो तनी काज ना बोली, आजो मुँह से अंट संट निकरवेबे करली हमार बुढ़िया। हम तोका कही थन ते कुछ अंट संट बोल, आ कहीं तो अपने मने करत है। हम तोका इतने कही दिहन कि ते का कर कितना कुल बनाए है, अखी में बहाई जाला। ठीक है, जब बहाई जाला तो आज के बाद हाथे से का छुइयो भर ना, और छुई लियो तो झोंटवा उखाड़ के हम मारब। और जितना बनाए तितना मैं चाहे 15 दिन में खाई, चाहे महीना दिन में खाए करवाई, लेकिन कुल हमरे ही खावा है। एका छुइयो भर ना एक ठू। अब भैया बाबू लोग, हमारी वीडियो पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग।